संपादक भैया, राम राम। जय जय राम भैया, का हाल चाल है भैया? हाँ, हम तुम्हार वही पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिश्र पुरवा से। हाँ, जगधर मिश्र, हाँ, जगधर मिश्र के हमारे यहाँ बूढ़ा बैठी हैं बगल में। हाँ, हमरे दोनों परानी की तरफ से, पहले हमारी तरफ से आप वहाँ जितने लोग रहे वाले हैं, छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, सिख ईसाई, जितने हिंदुस्तानी रहा हैं, सबका जौन है राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, दुआ पे, और जौन है पैरलगी आशीर्वाद पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और हमारे यहाँ बूढ़ा की तरफ से आपके घरैतिन के साथे जितनी औरतें हुआँ रहे वाली हैं, छोट बड़ी अमीर गरीब, सबका जौन है सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे और पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? खेती पाती के हाल चाल बताओ। काहे से, हाँ, किसान आन हम पंचे ना, किसान के हाल जौन है, पहले खेतिन हुअत भैया, खेतिन उनके सहारा हुअत, लड़कन के सहारा हुअत, उनके भविष्य हुअत है भैया। हाँ, खेती भैया, जब किसान खेती करत तो भैया न मालूम कितनी जो दिमाग बात रखत, अगर खेती भगवान दे दिया है, अब की बार फसल अच्छी हो जाए, जो करबे, वो करबे, बिटिया के बियाह कर जाबे, फलनवा काम कर जाबे, ढमकवा काम कर जाबे। और भैया अगर कहूँ लाग नहीं तो समझ लो सब, हाँ, बंटाधार हो जात, अगर कहूँ लाग गए तो ठीक है, नहीं है, नहीं, बड़ा मुश्किल। खेती करब बड़ा आसान नहीं है भैया, आसान नहीं है। या तो भाई सैगर खेती हुई, बड़ी बड़ी सब तुम्हारे मशीनें ले आओ, अब तो हर चीज के मशीनें हो गई हैं ना। हाँ, चाहे बोआवे वाली हुए, चाहे धान लगावे वाली हुए, चाहे जौन हुए, हम मशीन सब आ गई हैं भैया। हाँ, लेकिन जो छुटके हैं भैया, जो छुटके, हाँ, छुटके किसान, उनके हाल बड़ी खराब है। हाँ, जिनके पास भी 4-10 बीघा खेत है, 15 बीघा खेत है, हाँ, वो जौन है 10-20 बीघा वाला जौन है, वो परेशान है। काहे तो भैया खुद तो खेती कर नहीं पावत है, हैं? और जौन है, अगर कीनो चाहे तो नहीं कर सकत है, काहे तो खेती एक मने की ना है भैया। खेती में आदमी जरूर लागत है। या तो भाई घर में इतना बड़ा परिवार हुए, 10-15 जने हुओ, हाँ, चाहे निरावे के हुए, चाहे लगावे के हुए, चाहे बियारन ख्वादे के हुए, हाँ, इतना परिवार अब कहाँ रह गया भैया? वो जमाना गए पहले, जब ये माँ जौन है परिवार एक रहत रहा। अब तो लड़का सारे के बियाह करो भैया, उसके बाद तुरंते अलग होके अपन, हाँ, कूड़ी गुटिया अलग ले लिया भैया। पहले रहा जमाना भैया, अब तो बड़ा मुश्किल भाई है। खेती करब तो बड़ा कठिन हो गया है भैया। और खेती करे के मतलब है कि अब समझ लियो कि करीब करीब आप यूं मानो कि 3000 रुपया, 3500 रुपया बियारन करे से लेके और लगावे तक का जो है बीघा पीछे पे भैया, हाँ, हो जात भैया, हाँ, कम से कम हो जात भैया। अरे छोड़ो भैया, मनई नहीं मिलैया है, मनई नहीं मिलैया है। जेको मनई है वो मुझसे बातें नहीं करत है, मुझसे बातें नहीं करत भैया। रुपया लिए घूमा करो, कहूँ मनई नहीं मिलैया है, आदमी नहीं मिलैया है। हाँ, अरे भैया, और रेट हर साल बढ़त है, हर रेट जौन है हर साल बढ़त है। हाँ, हमरो खैर बियारन वारन लाग गए है। और लमसम बियारन, हाँ, लमसम बियारन जौन है, जौन बची कुची है, 2-4 दिन में लाग के जाई भैया, 2-4 दिन में पक्के पक्का लाग जाई। ये 15 जुलाई तक का जौन है, हाँ, हद से हद 20 जुलाई, 20 जुलाई ना होई भैया, काहे लमसम रुपया में 12 आना जौन है बियारन लाग गवा है। हाँ, लेकिन बियारन लागे बड़ा मुश्किल है भाई। परसों जौन हुए मिले रहा है, का नाम, संतू काका, संतू काका कहत रहे, "भैया, आज 4 दिन भई हैं, अब हम जौन है खेत बनवावा है, खेत बनवा के, पानी भरवा के खेत बनवावा है, बनवावा खेत पड़ा है, बियारन जौन है खुद गवा है कोनो हिसाब से नहीं, लेकिन बियारन जौन है वो धान रोपाई करे वाला जौन है, हाँ, मजदूर नहीं मिल पा रहे।" बड़ी बहुत जोर है भैया। जब हर आदमी तो मतलब धान के, हाँ, जौन बियारन लगाए रहा है भैया, बैठाए रहा है, और हर आदमी जौन है, ये शायद यहाँ, हाँ, आदमी नहीं मिलते हैं। हाँ, बताओ, कहें 4 दिन हो गए, ये खेत में पानी भरा है, मनई नहीं मिल रहे हैं भैया। हाँ, अब तो बड़ा मुश्किल है भैया, बतावा नहीं, पैसा दियो, समोसा खवाओ, मसाला खवाओ मजूर का, हाँ, तब्बो नहीं मिलैया है भैया, तब्बो नहीं मिलैया है। चाहे, हाँ, बियारन ख्वादे के हुए, चाहे, हाँ, चाहे रोपाई करे के हुए, चाहे जौन काम करे के हुए, अब तो भैया लेबर वाली बड़ी समस्या है, लेबर वाली बड़ी समस्या है। खेती करब आसान नहीं रह गया है। हाँ, 350, 300, 350, 400 रुपया मजूरी होइ गए भैया। हाँ, मजूरी होइ गए भैया, और बड़ा कठिन होइ गवा अब ये खेती बात। हाँ, खेत लेकिन आदमी करत है मजबूर, बतावा नहीं भैया, खेत किसान के मजबूर, जौन है मजबूरी है भैया, वही का मजबूरी है भैया, वही का मजबूरी है, का करे बेचारा। हाँ, और बताओ का हाल चाल है? यही हो, काल पंचायती में गए रहे, हुआँ बड़ा मजा रहा है, कौन बाबा आए हो? बाबा आए कि, हाँ, बताओ तो, बाबा का छांगुर नाम है, का नाम? बड़ा जालिम आदमी है हो, सब जने पंचायती में बतावत रहे, बड़ा जालिम आदमी निकला भाई। हाँ, बताओ, बताओ था 8-10 साल पहले यू जौन है, यहाँ बलरामपुर में जौन है, गोंडा में यहाँ बलरामपुर मा जो अंगूठी उंगूठी बेचत रहा है, अंगूठी उंगूठी 10-15 साल पहले बेचत रहा, वही अंगूठी बेचते बेचत, हाँ, अंगूठी बेचे कुछ जने भाई तो, हाँ भाई, तो वह तुक्का लाग जात, कुछ जने उसे फायदा हुआ अंगूठी से, बस यू छांगुर जौन है, यू बाबा बन गया भैया, यू बाबा बन गया। जौन साइकिल से गली गली घूमत रहा, उनके पास भैया देखते द्याखत भए, देखते द्याखत भए, ना मालूम का हो गवा, काया पलट होइ गए भैया उनके। काया पलट होइ गए, छांगुर बाबा, छांगुर बाबा होइ गए भैया। हाँ, लोग हक्का बक्का, लोग कहें कहाँ से रुपया आ रहा है, कहाँ से इतना धन आ रहा है, लेकिन तोहके बोले के हिम्मत नहीं पड़ी भैया। बलरामपुर मा तो करोड़न रुपया का हुई के भैया, जौन आलीशान यही हुआ पंचायतियों में सब लोग दिखावत रहे खट्टा हुआ भैया। हाँ, लेकिन अब फंसे हैं, अब फंसे हैं लोग, बतावत नहीं क्या, जौन है नेपाल के जौन बॉर्डर वाले जिला हैं भैया ना, सात जिला, हुआँ इनका बहुत बड़ा रैकेट चलत रहा भैया। बताओ कि के यहाँ हर जात की लड़किन के जौन है तो वो रेट फिक्स रहा, सबसे हाई रेट जौन है ठाकुर बामन, हाँ, इनके सबके रहा भैया, इनके घर के लड़की के अपना, हाँ, रुपया दिन जाते हैं भैया हुआँ मियाँ। और जौन है जो रैकेट बतावत हैं, वही में सब लोग पंचायत में बतावत रहे कि शायद बड़ी चर्चा हो रही है भैया, हाँ, ये छांगुर बाबा की बड़ी चर्चा हो रही है। लोग बतावत हैं कि जौन है, इनके जौन सात जिला बॉर्डर वाले हैं, वही मा इनके रैकेट काम करत रहा भैया। और वो बतावत हैं, जौन गरीब आदमी होत रहे या जौन है आजार बीमार होत रहे, बेबस होत रहे, वे लोग वहाँ उन लोगन का जौन है, ये सब जो फंसावत रहे, जौन इनके रैकेट वाले रहे भैया, रैकेट वाले फंसावत रहे, उनके मदद करत रहे, मदद कइके जौन है धीरे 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 कइके जौन है उनका अपने, हाँ, अपने बस मा कर लियात रहे और उनके बाद लाए के छांगुर बाबा के यहाँ बेच दियात रहे भैया। उन्हों काम चलत रहा, छांगुर बाबा अपन उनके, हाँ, उनका जौन है हिंदू से मुसलमान बनावत रहा, हिंदू से मुसलमान बनाए के अब सब लोग यहाँ वो पंचायती में होवत रहा, काँव काँव होवत रहा, कहत रहा पुलिस वाले के हाथे लाग गए हैं। जोगी बाबा उनके जौन, हाँ, जितनी बाबा है सब ठीक करे हैं, जितना चासुबीसी करत रहे भैया। अब कहाँ लोग हुआँ पंचायती में सब लोग कहत रहे योगी बाबा अपन बुलडोजर, हाँ, बुलडोजर चला दे, बतावत हैं जो बलरामपुर मा यो, बतावत हैं 300 करोड़ कि 500 करोड़ रुपया यो अब तक, हाँ, हो, बतावत हैं यो, हाँ। अरे भैया, बतावत रहे, वही खपटाओं तो दिखावत रहे, एक बड़ा आलीशान मकान बना है, आलीशान सब बना है। अरे बतावत रहे बगल में, हाँ, कि जौन है, अब जौन है छांगुर बाबा हुआ, छांगुर बाबा होइ गए भैया, करोड़न के संपत्ति होइ गए भैया, लेकिन बाबा के बुलडोजर जुटा है। सब लोग बतावत रहे कि आज 4-5 दिन से जुटा है बुलडोजर। अब जौन है छांगुर बाबा जितना जो, हाँ, नंबर 2 वाला वो रहा भैया, सब ठीक किए। छांगुर बाबा जेल में ठीक किए जा रहे हैं, उनके घर द्वार जौन है बाहर ठीक किए जा रहा है भैया। छांगुर बाबा बिल्कुल नहीं ठीक किए जा रहे हैं। जितना ही जौन है, हाँ, लड़की खरीद खरीद गरीबी के फायदा उठा के आए, मजबूरी के फायदा उठा के जौन ही, जौन है, हाँ, एक रैकेट चलावत रहे धर्म परिवर्तन वाला भैया, वो एक भंडा फूट चुका है और अबहीं फूटिन रहा है। काहे से उनका जौन पुलिस वाले रहे हैं, बतावत कोर्ट पर से ऊपर ले आए हैं, का कहू, रिमांड पर ले आए हैं, रिमांड पर ले आए हैं। अब छांगुर बाबा जौन, अरे पुलिस धरे भैया, सिर्री पागल पुलिस से ठीक कर दिया सब, हाँ, भूत सार मार के आगे भागे लागत है भैया। छांगुर बाबा कौन औकात है भैया? छांगुर बाबा जौन है, ये शायद जौन है, हाँ, पुलिस की कस्टडी में आए हैं भैया। पुलिस उनसे रोजाना नए नए राज खुलवा रही है। हाँ, बताओ, इनके विदेशन से नहीं भैया, सब हो रहा भैया। हाँ, इनका पैसा मिल रहा, हाँ, फंडिंग होत रहा, हाँ, फंडिंग मिलत रही इनका भैया। अरे भाई, बहुत बड़ा बतावत रहा, ऐसा छुपा रुस्तम रहा, लोग बतावत रहे। हाँ, अरे हमरे साढ़ू के लड़का काल फोन किए रहे हुआँ से, गोंडा से नहीं, हाँ, गोंडा से फोन किया, मतलब कहिन रहे, हमसे कहा रहे, मौसिया जौन है, यू बहुत बड़ा रहा थे, कुछ समझे में नहीं आवा। पहले यू साइकिली भैया गली गली जौन अंगूठी बेचत रहा, और कहें देखते जाखत, हाँ, देखते जाखत जो करोड़पति होइ गवा, इनका कुछ, हाँ, हम कहा भैया हो, यू समय के बात आए, समय आ गए है, और वह जोगी बाबा के समय आ गए है। ये सब छांगुर बाबा जौन है, हाँ, छांगुर बाबा जौन है, जौन, हाँ, फांगुर बाबा बन जाइए यही भैया, और लोग बताओ बना देंगे भैया। हाँ, हाँ, और बताओ का हाल चाल है, सब ठीक ठाक होबे करी। यही हो तुम्हारे वो कहाँ गुरुग्राम आए, कहाँ गुरुग्राम हो जो कौन यादव लड़की आए मार डारी, क्योंकि बापे मारे बता तू। अरे काल पंचायती में गए रहे सब बच्चा, हाँ, सब लोग रहे, वहाँ बड़ा हाय हाय मचल रहा। बतावत रहे कि गुरुग्राम जौन है, गुरुग्राम में कोई दीपक है भैया, दीपक, हाँ, दीपक हैं और बड़े आदमी हैं भैया। उनके बिटिया रही राधिका यादव, बतावत रहे वो टेनिस खिलाड़ी रही कि हाँ, टेनिस बताओ खिलाड़ी रही, और का एकेडमी बनाए रही, का बनाए रही, और भैया हो, ना मालूम का भवा। अरे उनके बपुआ जौन अपनी बिटिया के ऊपर करोड़न रुपया उनके भविष्य पर खर्चा करबे, मतलब, हाँ, भविष्य पर जौन है खर्चा करे जात रहा भाई, बतावत है लोग कि एकेडमी बनवावत रहा, का बनवावे रहा हो, और बहुत कुछ मतलब, हाँ, बताओ, वह बाप जौन है, अचानक जौन है, हाँ, बताओ क्या, एक दिन जौन है, न मालूम का भवा। अब वो लोग मेर मेर की बातें करते भैया, एक दिन बताओ गुस्सान, और वही गुस्सा मा अपनी बिटियो के जौन है, राधिका के, हाँ, चार गोली लगातार टक, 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 हाँ, मारी, तुरंत खत्म हो गया मामला भैया। हाँ, वो उनका जौन वही है दीपक, राधिका के बाप जौन है बिटिया के, वही से जेल में पुलिस पकड़ ले गए। लेकिन वही जौन कहानी बता रहे हैं, वह कहानी कोई के समझे में नहीं आ रहा है, वह कहानी कोई के समझे में नहीं आ रहा है। पुलिस जौन है, असली कहानी जौन है, हाँ, जाने में जुटी है, उनके बाप से पूछताछ कर रही है, उन्हों कस्टडी में लिए हैं भैया, रिमांड पर लिए हैं भैया, पूछताछ हो रही है। बड़ी चर्चा हो रही राधिका यादव के। हाँ, राधिका यादव जौन है, वो बताओ कि टेनिस खिलाड़ी रही, और का है वो हीरोइन बनवे रही, का बनवे रही। हाँ, अरे नए जमाना का बात है भैया, नए जमाना का बात है। अब लड़की आए, बाप आए, कौन बात, कैसे गुस्सा आ गया, कैसे जौन बात वो बतावत है, उतनी बात पर गोली मारे कोई सवाल नहीं है। इमा कोनो बात रही है भैया, ऐसे कोनो बाप अपनी बिटिया गोली ना मार दे भैया। हाँ, लेकिन वो कहा है भैया, समाज कहाँ जा रहा है, आज समाज कहाँ जा रहा है और समाज का ले जा रहे हैं जो लोग, अब का बताई भैया, समाज कहाँ जा रहा है, कुछ समझे में नहीं आ रहा है। हमार सारी संस्कृति भूली जा रही है। हाँ, भारतीय जौन है, हमरे जौन भारतीय जौन हमार संस्कृति रही है, रहनी रही, सहनी रही, हैं, वो सब जौन खत्म हो रहा है भैया, वो समझे में नहीं आ रहा। लड़की आपन मनमानी कर रही है, हाँ, जय है बहू आपन मनमानी कर रही है, न लड़का, हाँ, न बाप, कुछ नहीं भैया, धीरे धीरे करके खत्म हो रहा है सब। लेकिन ये अच्छी बात ना है भैया, खत्म हो रहा है, यह आगाह अच्छा ना है भैया, हाँ, यह आगाह अच्छा ना है। काहे से सब लोग कहत रहे, काल पंचायती में गए रहे, सब लोग कहत रहे कि जौन आदमी इसमें बिल्कुल राक्षस बन गवा है, एक वो रावण रहा जौन की सीता जी का एक महीना के समय दिहिस रहा है कि मास दिवस मा कहा न माना, कहें तुमका वो जौन रहा एक महीना के समय दिहिस रहा है। आज वाले साले रामायण जौन रावण है, वही बतावत, हाँ, सब लोग कहत रहे, वही चाहे घरियो भर के छुट्टी नहीं दे, हाँ, घरियो भर के समय नहीं दियात है, जहाँ पावत तहाँ जबरदस्ती हुए, हाँ, गिरा जात भैया, इज्जत बेइज्जत हो जात भैया। ले, तो लोग कहा लाग रावण से इसमें अधिक जौन है, जौन हालत रावण के जमाने में रही है, उससे और अधिक खराब हालत हो गई है भैया। घर घर में रावण पैदा हो गए हैं भैया। सारी भारतीय जो संस्कृति है, वो नष्ट भ्रष्ट हो रही है भैया। पश्चिमी सभ्यता आ गए है भैया, हाँ? लेकिन अब को समझावे भैया, समय खराब है भैया, समय खराब है। बाप बिटिया के गोली मार दे रहा है, बिटिया जौन है बाप का मरवाए दे रही, लड़का बाप का मारे डाल रहा है, कुछ समझे में नहीं आ रहा है, हाँ? सास पतोह जौन है, अब सारे संस्कारे खत्म हो रहे हैं भैया। पतोहे टकर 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 बतलाए रही हैं, ना अपन इज्जत देखे, ना मर्यादा देखे, ना भारत के संस्कृति देखे भैया। सारे संस्कृति खत्म होन जा रही भैया। लेकिन अब का कहा जाए भैया, का कहा जाए, का कहा जाए, कुछ समझ में नहीं आ रहा है भैया। हाँ, हाँ, सब समय होत है भैया। और का हाल चाल है? हैं? इस साल तो सावन लाग गवा। हाँ, सावन तो लाग गवा है, सावन परसों लाग गवा ना, परसों से सावन लाग गवा है, शंकर जी का महीना आए गवा है। हाँ, हाँ, शंकर जी का महीना आए गवा है। जहाँ देखो तहाँ इस साल तो जौन है कांवड़, हाँ, कांवड़ यात्रा शुरू है भैया, कांवड़ यात्रा शुरू है। इस साल शंकर जी के, हाँ भैया, शंकर जी के सावन और जौन है शिव और सोमवार, ये तीनों के बहुत बड़ा महत्व बतावा गवा है भैया, बहुत बड़ा महत्व बतावा गवा है। और जौन है यही लिए सावन के सोमवार बड़े महत्वपूर्ण माने गए हैं, बहुत महत्वपूर्ण माने गए भैया। सो हाँ, सावन के सोमवार जौन है यह विशेष, यह शंकर जी के जौन है यो विशेष महीना है भैया। इमा अगर आदमी जौन है, हाँ, थोड़ो बहुत जौन है, अगर शिव जी के भक्ति कर लिया तो भैया, उनके कल्याण हो जात है भैया। शंकर जी तो औढर दानी हैं ना भैया, शंकर जी औढर दानी हैं। शंकर जी कब्बो अपने भगत के जौन आँखी में आंसू नहीं देखत हैं भैया। हाँ, शंकर जी के अगर भगत है और उनके सहारे है, उनका माई बाप मान रहा है भैया, तो उनके कहाँ से बार बांका नहीं हुए थे भैया। शंकर जी जो है वो औढर दानी हैं और उनके साथे तो जगत जननी मैया लगी हैं भैया, जौन जग के कल्याण करे वाली है भैया। हैं? और जौन है शंकर जी के जौन है महिमा महिमा है भैया। हाँ, हाँ भैया, शंकर जी के महिमा महिमा है। काबे में है तेरा जलवा और काशी में नजारा है, एक हिंदू को प्यारा है, एक मुस्लिम को प्यारा है। शंकर जी ही ऐसे भैया जौन हैं वो देवता हैं भैया, देवताओं के देवता हैं भैया, महादेव हैं भैया, देवाधिदेव हैं भैया। हाँ भोलेनाथ हमार, हाँ भोलेनाथ जौन है, हाँ वो भैया अपने भक्तन के लिए कुछो कइ सकत हैं भैया। भोलेनाथ के जौन है, हाँ, भगत कब्बो दुखी नहीं होवत है। हाँ, लेकिन भैया भोलेनाथ के जौन है, महिमा जौन है, वह अपरंपार है। देखो वैसी अमरनाथ यात्रा चल रही है। हाँ, ये बताओ कितनी कठिन यात्रा है, लेकिन शिव भक्त भैया पहुँच रहे हैं केदारनाथ। बताओ सब वहाँ पहाड़ गिर रहे हैं, टूट रहे हैं, और का नाम है, हेलीकॉप्टर वाली घटना होइ गई है, उनके बावजूद भक्त जौन है, हाँ भैया, सब भक्त शंकर जी के भक्त जौन है भैया, और जौन है ईसा तो यहाँ, हाँ, ये बता दूँ, हमरे यहाँ तो वह आवत है कांवड़, कांवड़ जौन है, कांवड़ रसिया जौन है, हमरे यहाँ बहुत दूर दूर से आवत भैया, फतेहपुर जिला, कानपुर, कहाँ कहाँ से महादेवा में आवत भैया, महादेवा में आवत भैया। अरे खूब कांवड़, हाँ, कांवड़ रसिया आवत, बड़ी भीड़ होत भैया। हाँ, शिवरात्रि तो बहुते बड़ी भीड़ हो जात है भैया। हाँ, अरे कांवड़ रसिया भैया हर जगह है भैया, हाँ, हर जगह है। और जौन है, वो मतलब जौन है कांवड़ रसियन के लिए, हाँ, बड़ी बड़ी विशेष व्यवस्था किन गए भैया। हमरे अपने उत्तर प्रदेश में हमें यहाँ तो जोगी बाबा जब से भए हैं, तब से पहले कांवड़ रसियन के यहाँ जौन है, हाँ, मान सम्मान नहीं मिलत रहा, बल्कि जगह जगह उनके अपमान होत रहा। लेकिन जब से योगी बाबा का राज आवा है, अब उनके मान सम्मान नहीं जा रहा है, उनके ऊपर पुष्प के वर्षा कराई जा रही है, उनके बड़ी देखभाल रस्म कराई जा रही है। हाँ, उनके, हाँ, चले के लिए विशेष व्यवस्था की जा रही है। लेकिन भैया हो, समाज चाहे जौन हुए, उमा कुछ अच्छो होत है, कुछ खराबो होत है। यह बात हम कही थे तो लोगन का बुरा लाग जात भैया। कौनो समाज गड़बड़ नहीं होत भैया, वही मा दुइ चार ठो आदमी होत है, और होत जरूर है भैया। काहे से बिना सत्य और असत्य दोनों के बिना जौन है, दोनों का अस्तित्व नहीं है भैया। हाँ भैया, लेकिन को कहा है, अब बताओ का हाल चाल है? खेती पाती और सब ठीके ठाक है। और जौन है, अब आगे हमका जान पर कि हम आज ये बात बंद कर देई, और भगवान चाहिए तो अगले जौन है अतवार का हमारा आपके फिर मुलाकात होई। हम अपने जितने हमारे साथी सब्सक्राइब कर चुके हैं, सबका हम जौन है स्वागत कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। जो लोग सब्सक्राइब नहीं किए हो, हमारे चैनल सब्सक्राइब कर लियो भैया। और यही साथे हम आज विदा ले रहे हैं। हमारी तरफ से, हमारे यहाँ बूढ़ा घरेतिन की तरफ से, आपका और आपके यहाँ घरेतिन का, सबका जौन है, जितने हमारे सुने वाले ऑडियंस हैं, सबका हम जौन है, एक बार फिर से जौन है, बहुत बहुत धन्यवाद देते हैं, बहुत बहुत धन्यवाद देते हैं।